लगावा चाहे जिन लगावा, ठीक बा कि नहीं? बताओ, इनसे हम मंगाए रहे ठंडा पाउडर, तो लइके आया पाउडर अलग, ठंडा अलग। दोनों गाड़ू नहीं के लइ जाइयो, कर ले, अब आवत कहाँ तक का जाबे? बड़ा गर्मी है भैया। ट्रैक्टर वाले का बताई, इतना छोड़ देहे चकरोटे के आरी आरी, बतावा, अब गोड़े के परत है। कहे बढ़िया चढ़ाई जोत देहा, लेकिन जोते नहीं। आज जोते होते, काहे गोड़े के परत। ट्रैक्टरवा वाले सारे पगलाइ गए हैं। जोतिहैं 10 मिनट तो बतइहैं 12 मिनट, पैसा पूरा लिहैं। ओए! का बा हो? कहाँ संतू भाईवा? हाँ। ई का करता है? का करता यार, उ ट्रैक्टर वाला यार ढंग से जोतिस ना है। हम कहे लाओ तई गोड़ दिए और का करता है? गोड़ दी? हाँ। और ट्रैक्टर वाला काहे जोतिस ना भाई? अरे अब देखते हैं, उ सोचे होए फार सार अटक जाए, यही बिना ना जोते। तू मेड़ पूरा काट लेता है। हाँ। आई हे निपोरा बान्हे आ ट्रैक्टर के की जाए हमार। हम कहा थे हम अपने खेते में बान्हे ही। अपने खेते में? ए, दिमाग जिन खराब करे, बता देत ही, समझे कि नहीं? नहीं, का करबे, है मेड़ कटबे, चकरोट कटबे? ज्यादा बोलबे ना, नहीं, तो का कर लेबे? तो आ गुंडई हम तोरे सब ओथम डाल देब, बता देत ही, ज्यादा बोलबे, मुंह हम डाल देंगे। ये वही तो का हम बता। जान ले, ज्यादा बोलबे तो। आए हमें चकरोट काटत रहा, सीधा जोई तो हाव ना। काट ले, जौन उखाड़त हो जा, उखाड़ ले। हियाँ हम बैठा दे, पंचायत कैसे कटबा तू? तोहका हम ज्यादा गुंडई जिन देखाए, बता देत ही। अगर गुंडई देखाउबे ना, तो अबहीं हमहू धड़काउब फिर। गुंडई तू देखावता कि हम? अब इज्जत यही में आए, चला जा बस, समझा? हम तोरे ट्रैक्टर के जिम्मेदार नहीं। हम कहा था प्रधान के तौलो, तौलो कैसे, कैसे ये चकरोट बना है? तू तौला, हम तौले न जाब। हमार खेत आ, हम काटब। हाँ, तो ओकर खेत बढ़ावे के बा। हाँ। तो काहे बे तू तौलबे? सारे चकोर कटना। सुन ले। हाँ, सुनावा। अगर सुबेरे तक ई सब अगर उचार न लेहा ना, ता तार सार सारे हम काट लग जाबे के जान लेहा। ज्यादा गुंडाई जिन करा, अगर हमार तार कट गया है ना, दूसरे केउ काटे ना, तो इनके फंसाउब हम, जान ले। कैसे तू फंसा देबे? कैसे तू फंसा देबे? अच्छा, रोबा जिन ज्यादा, समझा? अबे आए है चकरोटा काटा, बता दे। का करता है भैया तू? का भवा? ई कावा सड़किया तू काहे काट लेता है? सड़किया हमरे खेते में हम काटत है, कहाँ सड़क काटत है? ई सड़किया ज्यादा पैदा हो जात का? और का? ए, ते कहाँ ही आई है? ये जानता है, आवाज, आवाज ये होता है, सुनत हम दौड़ी आए, हमका देखी का भवा, चिल्लात रहे हमार। चिल्लात है यही बरे कि आगे अपन खेत बा। हाँ। अबे धान नहीं लाग बा, ट्रैक्टर के की जाए? और का? एक काट लेता है सब, हे देखा लुअट्ठा का निकाल गाड़े हैं, का सब उछाल ले है, ना फिकाए ना कचाल ले हो। काहे ना हाथ जिन लगा, चुप मार के अब हियाँ से चला जा, ठीक है? देखा काटा जिन, बता दे तू काट ले तो कौनी जाए, ट्रैक्टरवा कौनी हम जाए, केहू जिम्मेदार नहीं, अपन हम कहा था तो तेरा खेतवा में ना होकर चार इतना ही मेड़वा में पैदा होत का? हमार खेत आ, हम पैदा करब ना करब। इनका काटे दे, ओके जी आपे खेत आ ना, उहू वारी आपे खेत आ। अब ओके ट्रैक्टर आपे जोता दे कि आवे ना देबे इनके खेत में जोते, देखी ते कहाँ जोतावत है। लगा ले, गोड़ के अच्छा, चरचरा जिन ज्यादा, तू सब हियाँ जा, भागा हटा। इनके मेड़न ज्यादा पैदा हटा हो गया। हाँ। आ सुबेर तक ई सब निपोर्रा अगर ना हटा रहे ना, तो ठिकाए ना का जान ला। अब हियाँ से चला जा, बता देते हैं तू सीधे। ए, एक बात बता देते हैं, कुदार ना, कुदार उठाए जी। जा, समझे? जा, अच्छा, हियाँ जा, हटा। जा तही। जा। चला, चला, अगर सुबेर तक ना हटा रहे ना, तो सुबेरे ये सब जा यार, जौन उखाड़त हो, उखाड़ ले, जा। उखाड़त है, ये कहावत बहिना उखाड़ ले, मगर जान ले, हाँ। जा धमकी देवा तो। अब चला जा, बस इज्जत से। होइ गया है, दू जने हम। होइ गया है, तू अकेले ही दू जने, चार जने, हमरे बाबू वहाँ बोला के लाऊ ना, तब भाई फिर दुरुस्तो होइ जाए। हाँ। हाँ। कुल कौन मेर चौगेड्डा जहाँ पूरा मारत हाँ, चकरोट काट के बहा देत हाँ। हमार चीज हम चाहे जौन करब, जा भागा। चला। चला, अब चली, चला घरे। ना, चला। पर तो आवे के उचार पुचार फूटी फूटा भाई। का चकरोट कटनन का कहा इनका सारन का, हाँ? एक से एक बउआरी, अपनो खेत करे में आदमी का चकरोट काटत ही हम। ये सारे आज तक कबो सारे झगड़ा ना करत रहे हैं, आज साले पहली बार झगड़ा करे हैं। अब झगड़ा सारे करे ना, एक सारे फायदा उठा ली। तार काटे कहे हैं ना, काटे को कहे हैं, मगर काटब हम, ताकि सारे आपस झगड़ा करें। कहाँ से काटी, कहाँ से काटी, जना सारे जनाए ना और सारे कट मर जाए आपस में। कतौ है जुगाड़, दिखात नहीं बा। हैं? साला खड़त नहीं बा, जल्दी काम और साला। ये ला, कि देखत ना बा? हैं? अब करीबा बटोर ली, अरे भाग जी घरे का। जल्दी जल्दी बीन ली भैया, नाही तो पानी बरसे लागे। का रे, कैसे बैठा बाटे? कैसे बैठा जात? अरे मतलब, चुप मारे बैठा बाटे, का भवा? तोका हम कहत रहे हैं कि हम खेते में न जाब। और विजयवा आए रहा, आ हमका उ मारे के धमकी दे, बलको मरबो भवा। तोका कहे पुलिस लियाइ ले और एफआईआर कइ दे। ई साला जौन रोज रोज हमसे झगड़ा करत, जना झगड़ा न करे। आ तू एको कहा हमार मनते नहीं। अबे साले। तो एकर मारे नहीं? का मारी, ओकर मेहररुओ बा, जो दो मिला हो गए। एक बात कही बेटवा? हाँ, बोला। कतहूँ मिल जाए विजयवा ना, हाँ। अकेले में खूब मारे सारे में। और ससुर तगड़ा है, हम जीती न पाऊ, का मारब, हम खुदे मरवाए लेब। तो साला हमरे बेटवा बहुत परेशान कर दिहे बा। तोहरेन जाति सब होता है, नाहीं एको होत ना, जान ले। चला ठीक है, कौनो बात ना बा, हम एकर व्यवस्था कर देबे, लाइन लगा देबे इनका हम। और लाइन ना लगौबे, जान ले फिर, और हमका मारे है। ठीक है बेटवा। हाँ। तू मार खाए बाटे, तोहरे मार खाए वजह हमारो बेइज्जती भवा। तू जा, हम देख लेबे। ना देखे ना तो फिर जाने रहे, हम जाबो ना खेते बारी। ठीक है, ठीक है। ए बेटवा, ए बेटवा, हियाँ आवा। का बा बाबू? ई बताओ, चड्ढो कहाँ पहिने? अरे बाबू, हमार चड्ढिया भीज गए रही, हम कहे तोहरे धरी है, पहिन ली। अरे ससुर के नाती, तोका कहा तही मान लिया, पहिन तो ले यार। पता लाग कतहूँ खजुली उजुली होई गो, तो हमरे होई गए। चुप रहते हैं बाबू, तुहूँ छठियात हा। एका जा उतार दे जो मारे। गजब सारे बेटवा हैं, बाप को चड्ढी में पहन लेता है। अरे यार, जौन जौन साला न्यूज है कि एक औरत ए, सुनता है? कहा था मेरे बहुत अनहोरी होई गया है गर्मी से, चला जाता ठंडा पाउडर ले। जा तो ना, वह देसी कनाई लगा ले तो का निका बा ठंडा पाउडर। अच्छा, ज्यादा कानून जिन करा, सीधे चला जा, समझे कि नहीं? जब कहब ना तो ऐसे ना बोलबे हमका। हमरे बाबा रहन, वह कनाई पिरोल लगाए के बस अनहोरी खत्म कर लेत रहन, तब ओकर सब एक से एक फैशन आए बा। अच्छा, जा, जा। अच्छा, जा, कपड़ा पहन ली जाई। साला न्यूज देखत रहे, पूरा पढ़ाऊ ना पाए। एक औरत ने 1 घंटे में 2 बीघा धान लगाए भैया, मशीन है कि कौनो जानवर? अरे भाई, तब तो ए औरत से मिले के पड़े, धान लगवावे के बा। 1 घंटा में 2 बीघा धान लगावत बा अकेले। राम, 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 ई मशीन आ, कल्टीवेटर आई। राम, राम। ले आता ही कपड़ा पहन ली जाई। ये मेहररुआ के रोज नखरे हाई रहत है। कतौ पाउडर ना, ना कतौ लिपस्टिक नाही, ना कतहूँ काम नाही ना। बिहान शॉपिंग करे का, बिहान दर्शन करे चले के बा। कितना पैसा होय? ई नाक जान धवा कनई लगा ले, अनहोरी मार दे पूरा जड़ से। अब पाउडर लगाओ ताकि महके की, अरे मेहररुआ चौचाल होइ जाना। अरे माई हो। कहाँ गए रे? आ गया। हाँ। ला, ला, हना पा पाउडर, हना ला पा ठंडा। तोसे का मंगाए रहे? आ, का मंगाए रहू? ठंडा पाउडर तो मंगाए रहू। ई सादा पाउडर वाला आया हा तू। ओहो, तहीं कहे कि बे ठंडा पाउडर लेके आया। हमरे खुजली भा है, खुजली वाला ठंडा पाउडर कहे रहे तो। अरे राम, हम कहा थे ठंडा पाउडर तो मंगाए रहे। ई ना बाटे ठंडा पाउडर। तो? अब गुस्सा जिन लगवाए, हमर जान लगाए फेंकिन दे। ताहू हमरे गुस्सा लगवा दे। ये घामे में बरसात में गए बाजार मार्केट लेके आए, यहाँ आए हाँ। कहाँ कहाँ इमली लेके आई है, बही भर होते कहाँ ना। यहाँ, यहाँ आँख दिखावे। लगावा चाहे जी लगावा, हम जात ही। लगावा। हे, रामकल लग माई, एक बात कह दी ना, टटाओ जी ने। लगावा चाहे जी लगावा, ठीक बा कि नहीं? बताओ, इनसे हम मंगाए रहे ठंडा पाउडर, तो लइके आए पाउडर अलग, ठंडा अलग। दोनों गाड़ू नहीं के लइ जाइए, ओकर ले आवे, आवत कहाँ तक का जाबे? अरे, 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 काहे रे? ए, नहीं है। साले इतना तेज दौड़ रहे हैं, इतना तेज दौड़, साले आगे पीछे कुछ दिखाई नहीं देता। बतिया का है साहब? साले ये बताओ। हाँ। पहले ये बताओ, इतनी तेजी से साले दौड़ते भाग भाग के जा रहे हो कहाँ? अरे साहब, हमका छोड़ा, हमारे पीछे मेहरारू पड़ी बा हमार। ये बताओ, यही है? हाँ साहेब, नहीं झगड़ा भरे, कहें तोहार तार काट लइ जावे, हमार तार काट लइ जावे। क्यों बे? अरे साहब, हम साले दूसरे साले मारूंगा बीसों जूता। साहब, हम तार ओर नाही काटे, कसम से कहते साहब, मेहरारू कसम, तार ओर हम नाही काटे ही। साहेब, ये हमरे बेटो बहुत मारे बा। चुप रहा दादा, मरे क उमर आई क्या झूठ बोले आया है ये साहब के सामने? झूठ बोलत बा। झूठ बोलते भाई। झूठ ना बोलते, हम गए रहे ना। कहाँ गए रहा? खेते में कोन गोड़े गए रहे, तू हमका हे साहब, साहब, पहली बात बताई, का बात यह है? बताओ, बताओ। हम जात रहे, कोल लगे के लौटा रहे। हाँ। ए काटत रहन चकरोट। हाँ। हम कहे, कहो संतू, चकरोट काहे काट लेता है? खेतवा से ना परापत होती है, चकरोट काट लेबा, हम ज्यादा हो जाए का? अब बांस गाड़ ले रहन साहब, ओकी ट्रैक्टर कैसे जाए हमारे? अच्छा। यही इतना हमसे इनसी बहस भई। साहेब, हम अपने खेते में गोड़त रहे। साहब, हम झूठ नाही बोलता, या सुबेरे सुबेरे मेहरारू कसम। काटत रहन, काटत रहन चकरोट पूरा। बड़ा साहेब, एकरे मेहरारू हइये ना, बार बार कसम खा लेत बाई। साहब, आधार कार्ड दिखा दी। अच्छा, सब बात हो, पहले ये बता। हाँ साहब। साले, वो अपने खेत में काट रहा था, तो तुमको क्या दिक्कत है? अरे साहब, पूरा चकरोट काट लेत रहन कुदारी से, ऐसे, ऐसे कह के। तो साले एप्लीकेशन दिए? साहब, लेकिन हमके समझा दे, का करे एप्लीकेशन दी? तो साले उससे लड़ाई करोगे, मारोगे, हम लोग क्या करेंगे? किस लिए हैं हम लोग? अरे साहब, मान भाई आप सब हन, लेकिन हम कहे दाम होए, इनका समझा देना, मंझत भाई कार्रवाई कीन जाए। मोहे समझावे का, काहे मारे हाँ? कहाँ मारे दादा? ओकरे मारे बाटे, अरे लाल लाल। उससे लड़ाई की, उसको मारे और धमकी दिए, उसका तार भी काट ले गए हैं। नाही साहब, कसम से कहते माई बाप, हम तार नाही काटे ही। अरे साले तुमको साहब, बताते हैं। कहा था ही नाही काटे साहब हम। बताते हैं तुमको थाने, चलो। तो जौन तूने मिल के फर्जी फंसावत है ना। संतू, ठीक है ना? तुम लोग थाने पे आओ। चलो, चलो साहब। इसको लेके चल रहे हैं हम। चलो। चल, चलो। चाहे जहाँ लिया चल बस, हम चल बन का बकाया ठोकवाए। तुम दोनों थाने पे आओ, ठीक? ठीक है। साहब, मेहरारू बुलाए बा लिपस्टिक बरे साहब, हमका जाए देते हैं। साहब, चलो, थाने पे चल के बताना सब। चलो। चला बेटा, चला जाए। ठीक है ना, का जान ले।